हाँ? रोटी खाएन है नाई, हे लाओ तनी यहीं बैठ के तनी लेट जाई, ओकरे बाद में समथाई ले, तब कहूँ जाई। कामे से तो हमार जीव अकताई गवा है। काम करत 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 एकदम से हम हलकान होइ जाइत हन। अब पतोह ही तो तनिको सोचत नाई है कि तनिको सोच लेवे। देखो, देखो, यही दुपहरिया में गई है चौराहे पा, कवन बप्पा आइन है, कवन भतारी आइन है चौराहवा पे, जवन जाए कर पहुँची ही। यह लियाओ, इन्हें कह दिया खाओ, इन्हें कह दिया खाओ, कस टेंगरी पसारे परी ही, अबहीं छगड़िया सारी घरिया में बान्ही ही, अब कहेन है कि नाई है आथर लिहो, अब लइके छगड़ी चली जायो, लेकिन तनिको इनके सुनाई पड़ते ही नहीं है। अन्हरा के है, अन्हराई गई ही ना, लाए कर हम चश्मा देवाए दिहन है, तब्बो नाई समझत ही कि समझ ले आई। हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहैं जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहैं जवानी। कह हम भतरा काटो कहे ऐसे, ऐसने दिनौ रात ठिठोली लेबै, दिनौ रात ठिठोली लेबै। जवन ये अब से जवान बनी ही ना, इनके जवानी चरचरान है, तब देखो, देखो भतरा काटब के, हैं? कहेन है कि नाई है लैलो छगड़ी, ओकरे बाद में जाओ चराई लाओ, कलवा जात है, ओकरे बाद में और पचन सब जात होइहैं, तो सबके संगरी साथ रही, वही में तुहूँ अपन भाग के चराई लइबो। लेकिन कहत ही कि नाई जाबै, अगर आज ये नाई गई, तो आज देखियो हम इनके साथे में काऊ करब। हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहैं जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहैं जवानी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। हे बूढ़ा बेसन लगाइला, फिर ना अइहैं जवानी। हे बूढ़ा बेसन लगाइला, फिर ना अइहैं जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहैं जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहैं जवानी। आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है। आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है। हे बूढ़ा, हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहैं जवानी। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहैं जवानी। यह जियरा कहत है कि बस चढ़ाई अड़वा मारी, बस खटियावा पहिकी भहरा जाए भुइयावा मा, और कुछू ना करी। हमार यह एक जियरा कहत है, भतरा काटी के देख के। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। लागत है भतार काटी मर तब नाई गई। तहाँ यही लगे में ओकर टिकठिया लई जाए पड़े नदिया मा, हैं? अरे नदिया मा ना लइके जावे, वह जवन घरा के किनरवा नदिया, उ है ना एक पोखर, उ कुआं, वही मा उठाए के फेंक दिया बाई, वही मा फेंकावे कि कम से कम जब भुताए परताए त सबका पकड़े, हमें छोड़ के। हम रही तब आपन घर बनवा लेबा सोखा ओझा कही के, लेकिन पूरे गांव भर मा तहलका मचाए रही त जेही होई तेही इनका गारी त देई कि भतरा खाटा बहुत तपत रही, तब जाई के अच्छा अच्छा थी पूरी गौवा भर मा। मने ई बताओ हमें कि कौनो तौर तरीका है, हैं? कौनो तौर तरीका है? तीन मरतबा आए कर तीन मरतबा गवा है उनके मोटका के बेटवा, हैं? केतना हम तुहका समझाई कि नाई है, भले आँख दीदा चली गवा है, अपन टोवा टोवा चली जाओ, छगड़ी चराई लावा करो, और कौनो कारबार ना करो, ना तो तू एक ठो थरिया बर्तन धोई है, ओकरे बाद मना छगड़ी लइके गई है, हो देखेन है त टांग पसारे सूतत ही, ई कवन उचित के काम हुआ? ए दुलहिन, उ काव है ना, उ काव है ना कि यह उमिरिया में जा कहूँ एक कवर खइका मुँह के हलक तर पड़ जाती है, तब बहुत कस के नींद आवत है। कहूँ जाए के मन नाई कहती है, ई जवन बैरिया नाई चलत है, बैरिया हमरी मनई के है, त यह मना कहती है कि हम दिना रतिया खाली सोवा करी, कहूँ यह लंग से वह लंग जइबे ना करी। देखो, अगर तू नाई गई छगड़ी लई के, समझियो, त हम तुहका भूखे ना सुताएन, त हमारा नाम ललका जीजी नाई, ललका जीजी नाई, इतना जान लिहौ। ललका जीजी जब तोहरे मुँह मा डंडा खोस ना दिया है, तबले तू कहेव ना, समझियो? बहुत हम बर्दाश्त किहन है। बाप रे दादा, मने बताओ कि 12 बज गवा, अभी ले छगड़िया हमार भूखा बान्ही ही। कहेन कि नाहीं है, ले जा बगिया मा चराए लावो, वहाँ तक कुआं के बगलिया कहीं जाबू त कहूँ नाहीं गिरबू कुआं खइया मा। लेकिन तनिको भर सोचत नाहीं ही भतार काटी, कई टंगरी हम कइ लेई, हैं? लड़कन के देखी कि घर देखी कि छगड़ी बाल देखी, कवन अइसन चीज हम देखते रह जाई। हे बच्चा, एक तो आँख दीदा से बिलगात नाहीं है, और दूसरा तू छगड़ी चरावे खातिर कहत हिउ, हैं? तो जाइत है हम अबहिये छगड़िया लइके और काव, लेकिन तू गरिया ना दिया बच्चा, हमें दू जून के जुनिया खनवा देवा करब, खनवा देवा करब बच्चा, नहीं तो हम भूखन मर जाबे। एक तो हमार मर्दा नहीं है और दूसरा हम ऐसा भूखन मर जाबे, समझियो? हाँ तो जाओ, जाओ, यही लागे जाओ, छगड़िया लेके जाओ, जाओ, जाओ। ए लठिया के लइके जाई हो, तोहार बाप नदिया महकी उखड़ के आई है कि तोहार भतार? हाँ? लठिया के लइके जाई? अब अच्छा भुलाए गए ना, हाँ, काहे तू इतना हमें उल्टा सीधा बोलत हियो? हमरे नाहीं नीक लागत है बच्चा, बहुत दुख होत है हमें, लेकिन तू तनिको हमें बर्दाश्त नाहीं करत हियो, जौने मुँह मा समात है तौने बोल दियत हियो। भला मने और हम करी का? हैं? तोहार बैठ के आरती उतारी, आरती उतारी त हिजरी पुतवा वाला बैठाए के लिराई कि थरिया थरिया ली लियो, ओकरे बाद में बहा दियो, कौनो इतनी ना घुसकावो, हैं? तोहार बाप यही है करिए कि तोहार भतार यही है? भतारा तो नहीं बैठा है कि आए के नदिया मह के उखड़ के कई देई। जाओ छगड़िया लेके जाओ। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, जब पुरानिया अवस्था आए जाती है तो सभे रोड़ी मारती हैं, बिटिया पतोह ताहत रोड़ी मारती हैं। ई नाई कही हैं कि हाँ ऐसे हमरहू समैया लौटी, इतना रे नाई सोचते हैं। जे होती है जेहे ऐसे बोली मारती हैं, जे होती है जेहे ऐसे पत्थर मारती हैं। आय, आज हमार पुरानिया अवस्था आई गा है तो सभे ठिठोली लइ लियो। का किहा जाई? एक तो आँख दीदा से बिलगात नाई है। हे भगवान, हम छगड़ी लइके जाइत हन, लेकिन हमका घर मा ना पठाई फिर। वहीं जौन बगलिया मा कुआं है नाई, वहीं मा डुबोई के हमें मार डारियो, हमें मार डारियो, कौनो ना कौनो हिल्ला लगाए दिहियो, समझियो? लेकिन हमका यही घर मा ना पठाई। हे बउरहउ बाबा, जौने दिन, जह दिन हमरे देही मा हरदी लगवाए देबो, हमार बियाह करवाए देबो, वह दिन हम तुहे, वह जवन गंधौरवा, गंधौरवा नला नाई है, वही नल के हम तुहका पानी पियाइब। लेकिन जबले हमार देही मा हरदी नाई लगवाइबो, तबले हम तुहका मुँह घुमार के ताकब नाई कि ताक जाई। अरे बचावा, ई काव कहती हव, आय? काव कहती हव? वनही पा दुनिया टिकी ही। मने वहाँ सल्लाह नला के पनिया पिए लायक के रह गया है बउरहउ बाबा, आय? ऐसन काहे बोलती हव बचवा? ये हुए लागत है कि अन्हरा काकी हुए आई है। अन्हरा आई है, और के दूसर ना आई। अब वही में हमें दौड़ाए दौड़ाए के, मरिहे सुसु पेंट में करवाए दिया है। ई नाई कही है कि लाओ हमहू तनी दौड़ी ली। अरे या झिनकू बचवा, देखा हमार पतोहिया, हमार पतोहिया कहिस है कि जा छगड़िया चराई लाओ, कल्लू वहीं इसी डबरवा में चरावत हैं, तो यह हमहू आपन छगड़िया लइके आयन है बच्चा, तनी हमरे छगड़िया के ख्याल करेव। देखेव, कुआं खइया मा ना जाए, वहीं ठउए कुआं है, देखो कुआं के लंगिया जात ही बड़की छगड़वा। ए आजी, जब तू जानत ही कि हमारी आँख दीदा सब चली गवा है, तो तू का करे खातिर छगड़ी चरावे आई है? ए, पतोहिया के नाई पठाई पाई रहा, हुआँ से चल दिही है, के तोहरे बापा के नौकर हुए, जौन तोहर छगड़ी घुमाई घुमाई के लइके आई? तोहरे घाम लागत है, बतास लागत है, हमरन के घाम बतास नाई लागत है। ए बच्चा, का बताई, अखिया दीदवा से त हम मजबूर होइ गयन है, जानती हो, लेकिन जंगरो वाला घटि गवा है। जबरन, जबरन पतोहिया हमार पठाई दियत ही, कहती है कि अगर तू नाई जाबू छगड़िया मा, त हम तुहका आज रतिया मा खनवा नाई देबै, हैं? त बताओ बच्चा, का करी? ये का आइडिया है आजी, ये का आइडिया है? कवन आइडिया है बच्चा कल्लू? कवन आइडिया है, तू हमें बताइ दिया, हमरी समझ में आई त हम वैसने कइ लेबै, और नाई समझ में आई त कौनो बतिये ना होई बच्चा। बताओ, बताओ तू कवन आइडिया समझेव है? आजी देखो, चलो वह जवन कुआं है नहीं, गर्मी बहुत बिजोड़ लागत है, तोहरे गर्मी लागत है, हमरो गर्मी लागत है। पहिले तू डुबकिया मार के नहाई ले वही कुआं में, ठंडा जाओ, बदियावा में हम नहाई ले, ठंडा जाई, समझो? अरे नाही बच्चा, वही कुआं मा डुबकिया लगाई त निकर नाई पाइब। जानत हयो कि अखिया दीदवा सब गायब होइ गई है, त कैसे हुआँ से निकर के आइबे? अरे आजी बउरही भई, का तू टेंशन लिया कहियो? कल्लू है ना, कल्लू कहूँ तुमका छोड़ के जइहे नहीं, मर जाबू तब तुहे संघरिया धरे रही है, समझो? चलो पहले कूदा तो। ठीक है बच्चा, तब तू हमार बकरिया देखियो, देखे जाए ना दिहियो, नहीं तो देखो है केतना जबरी गोहूँ लागे है, जब कहूँ गोहुआ मा फाट पड़ी है, तब देखी है तो बहुत गरियाई है। देखो बाबू भैया बहिनी लोग, अरे दादा, अरे बप्पा रे बप्पा, बुढ़िया तो कोमा में गिर पड़ी। भागो, हम जाके गौवा में हल्ला करे, नहीं तो अब्बे हमरी ऊपर पूरा जस लाग जाई। अरे बप्पा रे बप्पा, ए माई, माई रे, माई, माई, हे माई, हे माई, नहीं जानत हो? अरे बुढ़िया, जौन अन्हरी बुढ़िया रही नहीं, ललकी के, उ बुढ़िया कोमा में गिर पड़ी। हम ना निकाल पाई थे। हे बप्पा, हे बप्पा, चलो जल्दी, चलो जल्दी। हे काकी, हे दखिनहा काकी, चलो जल्दी, नहीं तो अब्बे हमरे ऊपर पूरा कलंक लगाई दे है। चलो, चलो दादा, चलो। हिरिया हमार बपई, कैसे दादा, कैसे? हाँ? ई कैसे हो बे जरे? तू तो रहबे किहो संघरिया मा। ए दादा, हम कहाँ संघरिया मा रहेन? हम तो चला गएन घरा नहारी करे। मेहररुआ हमार फोन लगाई दिहे रहा, तब कहत रही कि नहीं है, आई के नहारिया कई लियो। तब वह हम नहारिया करे चला गएन हा। अब हम का जानी कि छगड़िया यही लंगिया भागी आई। अरे बप्पा, जानते हो नहीं, जानते हो नहीं बप्पा, हम कहे ना कि रहा जरा बुढ़िया, हम जाई तो हम हाथ लाई हम। तब कहत ही हमरे बिलगात है, हमरे बिलगात है। इतना कह के वहाँ से लेके टेंगनिया चल रही से है, हाथ है खातिर। जब ले आई वही तब ले कूद गिर पड़ी कुआं में। हम अकेले निकाल निकाल परेशान हो गए हैं, तब ले देखी था हो अखिया अखिया मुंह दिस टेंगरी वगैरह कुल फैलाए दिही से। तो आखिर हम का करी? वहाँ हम गए हैं तोहरे पचन के लगा कि ना है, कम से कम तोहरे ही पचन पचा लिया, नहीं तो अब लड़की तो हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल कर दी। नाही हमार बच्चा, ऐसन हम कहाँ हुआई दिया? भला मने ई बतावो कि उहे भतारी काटो के ऐसे हिम्मत रही कि हमरे लड़का के ऊपर सुटकुनी लगाई दिया है? इतना हिम्मत नाई है, समझियो? तू हिम्मत राखो, अगर इतना वही होती तो आन्हर सास का नाई पठाई देती कि जाओ छगड़ी चराए लाओ, जाओ लकड़ी बीने लाओ। मने देखो बोझा भर लकड़ी चीरे ही, आय? हाय हाय करते चली गई, एक मुठा छूहू छिड़के के नहीं बदा भवा कि ना हेला एक मुठा अच्छत छुई लेई, पंडित का दई देई। हे कलुक माई हे, अब दियार ना करो, अब दियार ना करो, जा तनी बला दिया ओकरे घरा के पतोहिया के, नहीं बेटवा के ओकरे बला दिया, देख लिया। पता नहीं घर निकाल पावत है लहसिया कि नहीं निकाल पावत है। जब देखो जब ऐसे तरह ना देखे है दादा, सूत गए ही तनी भर, वही खरती आई ही चौराहा पर की जब भर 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 गारी दी ही है, तो जा देखो आवत ही कि नहीं आवत ही। अरे नाही दखिनही, हम अकेला नाही जा पाई, समझियो? और चले खा संघरिया मा तो चलो तोहर हो पचन, और नाही तो हम अकेलवे नाही जा पाई, चाहे यही सड़ी जाए और चाहे गली जाए, हमसे उसे नाही मतलब है। कहाँ कही कि हम यहाँ में महकी पानी भर के लेके जाई थन पिए खातिर, हमार मरद नल गड़वा दिहे है, उहो सरकारी नल हुआ, सरकारी, प्राइवेट वाला नाही हुआ, सरकारी हुआ। हाँ माई, हाँ, तू सही कहत हो, ना जाई अकेला, समझियो? तोहरे इतना भारी गर्ज नहीं पड़ा है, जब वो पठाई दी ना, तब जब उनके छगड़िया सजा के घरा गई है, तब तो हेरहा पड़ गई करी कि हमार बुढ़िया कहाँ गई, कहाँ नहीं गई। अरे नाही रे कलुआ के माई, ऐसा नाही कहे के चाही, ऐसा नाही कहे के चाही। अब तो वो चली गई अन्हरा, अन्हरा चली गई, लेकिन कम से कम उनका निकाल के उनका नहीं है, कम से कम बढ़िया से दफनाए कफनाए तो दिए। अरे बड़े जने जानते नहीं, यही चाहत रही, यही चाहत रही उनके पतोहिया। तो आज ना आई ही नहीं, भला कनवा भले क्या नहीं परा हुई, परी गई हुई कौनो ना कौनो लड़के जब लेहरा भर लड़के रहे छगड़िया में, तो कौनो लड़किया कनवा भले क्या डारी हुई है, लेकिन देखा हुआ से निकरी नहीं ही कि निकर जाए। अथरई मा बाझ हुई, अथरई मा, तब कहाँ से निकर परी? हैं? जानती हो नहीं कि ओकर खाली पेटवा धुन है, तब नहीं मोटा थी, कवनी ऐसन खर खा थी रही जरी पुतावा वाली। हैं? अब तो अकेला चकेला लीले पाई, तब तो जैसे डेहरी मोटाई जाई, है नहीं दखिनही बहिनी? लेकिन बड़ी आलू अपित होत है, बड़ी आलू अपित होत है, बड़ी अपरसमाई होत है। जहाँ देखा जाए, जहाँ अचानक में घटना होत है, अचानक में। अभी हो देखा निकन चिकने मुकने रही हो, अभी ना का होत है कि खत्म हो गई इतने जल्दी में, हैं? चट्टे पट में का वैसन धैली है अब के मनैयन के कि टाइमवा नाई लियत है और तुरंत खत्म कर दियत है। अरे छोटकी, वह जुग जमाना आई गवा है, वह जुग जमाना आई गवा है कि हंसा करो, बोला करो, वह दिन खत्म हो जाओ, समझियो? ये नाई रहती है कि घिन्नी घसो, वही गुह मा, पेशाब मा, मूते मा, चार जनी देखे तो तमाशा दिए, वह देह खुला है देखाती है, वह अंग खुला है देखाती है। कम से कम ऐसे कुल से तो बच जात है मनई में। हाँ, बड़े जने, उ तो है ही है, ना मुँह खुलते है, और ना कोई दाँत देखते है। ई बढ़िया है। बढ़िया नहीं निहाल, बढ़िया है। बहुत जानत हूँ, बढ़िया है, बढ़िया है। मने बताओ, इतना कुल सब संपत रहती है, धन दौलत रहती है, लेकिन एक मुठा छुए के बदा नाई होते है कि एक मुठा छुई छिड़ के पंडितिया का दई दियो, नहीं भिखारी का दई दियो, इतना नाई होई पावत है। तब ओका खातिर काव किहा जाई कल्लू क माई, ओका खातिर काव किहा जाई, हैं? जब नाई नसीबवा हमारा हाथ है, तो कहाँ से होई जाई? लेकिन आज हम उनका बताई दियब कि जब इतना तुहे छगड़ी राखे शौक है, तो अपने बला पा नाई राख पायु रहा। आज बुढ़िया के जनवा चला गवा, भहराई गई वही कुआँ मा, तो क्या बचावे खातिर ना आई रहा किनारे, हैं? आ चलो, चलो यही लागे, चलो, चलो आज उनका हम अघुवाई देई भतारा काटो के। काव बतिया परा है, काव बतिया परा है कि बुढ़िया हमार अबहीं ले नाई देखान ही, हैं? काव बात परा? लागत है डबरिया में हम्मे जाए के देखही परी। बड़ी मजा आवती है खाए मा ना, बहुत मजा आवती है। देखा कैसन गरमा गरम समोसा धरे ही, गरमे चाह धरे ही खौलाए के, गरमे समोसा धरे ही, केतना मजा मिलत है। आ बूढ़ा तोहर कहाँ गई हो? हैं? कहाँ गई बूढ़ा? कुछ लता पता मिला है कि नाई मिला है? अरे नाही कल्लू क माई, लता पता तो नाई मिला है, छगड़ी चरावे गई न, और कहाँ जइहें? हे मम्मी हे, घुमाए फिराए के बतिया ना करत, फटाफट, फटाफट, फटाफट बताई दिया मम्मी, नहीं तो वही में गंधाई जइहें। जैसे नाक नाई रह जाई, तो हमरे लोगन छगड़िया कैसे हुआँ चराइबे? इनके राज होई गवा, खाए खाए के देखे जैसे डिहरी मोटइहैं, डिहरियो फेल होई जाई, है नहीं कल्लू केर माई? हाँ दखिनही बहिनी, उ तो सही बात है। अब तो मोटाए जइहें जैसे डिहरी, डिहरियो फेल होई। भाई, ई बात हमें नाई नीक लागत है। जवन कुछ कहे के होए, जवन साफ साफ कहाओ, समझियो? आ ई गोलमाल घुमाई के ना कहाओ, घुमाई फिराई के कहब हमें बहुत बुरा लागत है। तो लियो कनवा खोल के सुन लियो, बूढ़ा के पठाई रहा, एक तो उनके आँख दीदा नाई रहा, और दूसरवा कुआं मा गिरी खतम होई गई, समझियो? उनके जनवा चला गवा, जाओ बला लियो मनई, ओकरे बाद में निकरवा लियो। हमरे निकार निकार के परेशान होई गए हैं, नाई निकार पायन है। अरे हमार बपई, ई कैसन घटना सुनावत हिउ हो कल्लू क माई? हैं? ई कैसन घटना सुनावत हिउ? घटना नाई हुआ है, घटना नाई हुआ, हकीकत में है, जा वही कुआं में उतरान ही, समझियो? तब बैठ कर यहाँ चाह समोसा दाबो गरम गरम, अब तो लीले के रहबे करी दुनहा तिनहा टाइमवा। मने बताओ, एतना नहीं तोहरे बुद्धि विचार फैला रहा कि कम से कम जवान जहान ही अपन ही छगड़िया लेके चली जाई, 2 मिनट 4 मिनट खातिर, का हो जात लेके चली जाती तो? आई मरी गई भतारी काटी त मरी गई, कम से कम जीव का जंजाल त छूटा, हैं? एक ठू आफत के पुड़िया रही, ऊपर से लड़के कचवाए रहती हैं, ओकरे बाद में धन गोरू कचवाए रहती हैं, और तीसरवा ऊ कचवाए रहत रही। हम कहूँ नहीं जाबे निकारे पकारे, सड़ गुल जाए वही मा, के जाए उनके काम किरिया करे, हैं? उनके बिटवा तो है नहीं कि बिटवा है, बिटवा देश परदेश में बैठा है, तो के बताई और के जाई उनके काम किरिया करे। जब धीरे धीरे 2-4 महीना बीत जाई तो उनसे बताई देबै कि तोहरे माई के ऐसे ऐसे घटना भई रहा। हैं, जाओ, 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 तोहरे पचन, जाओ, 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 अपने घरे जाओ, जाओ, जाओ। हम नाई वाला है ना कि हमार बूढ़ा मर गई तो हमरे घरे गुहारी लेके आवो, समझियो? अरे कल्लू क माई, ई कैसन धन के लालची ही हो? हम नाई जानत रहन दादा कि हमरे पचन अब्बे जाबे कहे खातिर तो ऐसन ठहाकेदार जवाब देई, हैं? अरे बहिनी दखिनहा, नाई जानत ही दलिद्दर घर के रही, कौनो चीज के कदर त करबे नाई किहिस कि कौनो चीज के कदर किहे हुए। अब आज पाई गई त गोड़ बैठा बिटोरे के पाई रही, तब फैलौहू के पाई गई। अब आज त पूरी संपत्तिया के मलकिन बनी गई ही, तब आज त ओकरे नाखूनन से बात आई, मुँह से नाई नाखूनन से बात आई, समझियो? हाँ कल्लू केर माई, चलो भागो, एकरे मुँहे लागब बेकार है, नहीं तो बड़ी बेशरम ही, जौने मुँह में समाए जाए हुए कही देई। हाँ मम्मी, हाँ, चलो, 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 हियाँ से चलो। अब हम हुआँ छगड़ी नहीं ले जाबे चरावे, अब दूसरे लोग डबरा में लेके जाबे, समझियो? नहीं तो भुताई जाई हो, जब हुआँ भुतान, परियत बन के हमें छगड़ी का पकड़ लेके हमार छगड़ी के मुआई देई, वही कुआँ में लेके जाए के, समझियो? अब बच्चा तू डरात काहे हव? पूरी छगड़ियन के हम दुआ तबीज बनवाए के पहिरवाए देबाई। यक्को छगड़िन के किनारे नाई आई पइहें वई, समझियो? जब उनके पतोह नाई कामे आई, त हमरे कह काम के? कौनो काम के नाई। चलो हो, दखिनहा बहिनी, चलो अपने घरे। हाँ, हाँ, जाओ, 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 जाओ हियाँ से जाओ, केहू के बलावे नाई गए नहा कि मर गई तब आओ हमरे घरा, हमें बतावे खातिर। हम कहूँ नाई जान पाएन है, हैं? हम कहूँ नाई जान पाएन है, गए नहा उहे रहिया, हरियरवा काढ़े, त हम देखे नहा, लेकिन हम हुआँ से अखिया मुन के चली आएन है, और हियाँ से भतार काटा लोग आई ही गुहारी बतावे, गुहारी बतावे आई। जाती हियाँ से कि नाई जाती हूँ? चली जाओ, नहीं तो ठीक नाई पड़ी, समझियो? देखा बाबू भैया बहिनी लोग, सास हमार त खतम होइ गई, लेकिन अब हमरे जीव का जंजाल बहुत भारी होइ जाई, काहे कि अकेलवे कुल मलकिन बन गए है, त कुल अकेलवे करे के पड़ी, तब अकेलवे खाबे, लेकिन मेहनत ज्यादा करे के पड़ी, तब जाए के कहूँ हासिल होई। यह रही कि मलकिन बन के वही खुटवाही पर बैठी तब रहबे, हाँ, गई त गई भतारी काटो, टेंगरी फैलाई के, का करी हम? देखा बाबू भैया बहिनी लोग, इनके ललका बहिनी के बूढ़ा कुआं में कूद के मरि गई, आ ललका बहिनी के होइ गवा खुशी, समझियो?